जले चाहे जले जेठानी। अरे ये मोरी मैया रे, दखिनहिया ना जनी कौने में से लइके चलत या, राम जाने माटी कूटी गोबर गीदड़ में से है। अतना नीक के पहिने है ई मॉडल कपड़ा, पूरा माटी माटी लाग जाई अब्बा है। धनतेरस लागत बा, यहीं मन जाई का? अरे हमार जिज्जी, मॉडल बनत है तो एरोप्लेन मंगा ले तो हमार जिज्जी, वैसे चल गई हो तो धूर माटी नाहीं लागत है। हाँ हाँ घुघटारा, सही बतिया बोलब ना, बहुत तोहरे मिर्ची लागत है। अरे हे, हे लोला लाल के नानी, कवन मेर रूप रंग बनाए जात हो वहाँ? तोरे सबके लाज शरम है? हमार नकिया कटवाए देबू का हो वहाँ जाके बजरिया में? हाँ? अरे ये मोरी मैया, गजब है गे, लागत है बूढ़ा देख लिही का। हाँ हमार जिज्जी, हमरा सब चुप्पा से निकलन है, कैसे देख लिही दादा? हम्मे लागत है डरसवा रसवा देख लिही अपना सबके मॉडलवा, तब आवत है दौड़त डहापत डाफत। यहाँ आवे से पहले ना भाग चली भाग। अरे हे, हे, रुक, रुक, रुक रे लोला लाल के नानी, रह जावा, तोहर आज बहुरमत बिगाड़ दीत है हम। कहा लोला लाल के नानी लोग, मच्छर मरवा के बिटिया लोग हैं, हाँ, बम्बईया के मेहरारू लोग, हम चरखा पड़ाक भाग के आहो कि ड्रेस पहन के जाए, बूढ़ा ना देख पावा, बजरिया में बवाल खड़ा करबू का हो, हैं? हमार नकिया रहे देबू लोला लाल के नानी लोग कि नाहीं रहे देबू? अरे पतोह है ना, पतोह के नाइन रहा, हाँ, पतोह के नाइन आवा जावा। ई झोटा खोले है, पूरा अंग देखात बाटे, कान का बित्ता बत्ता पूरा पहिने है, कुछ लाज शरम है दादा तोहरे सबके कि धुआ धाए के पी ले आई? अरे बूढ़ा चुप रहा, चुप रहा दादा, चुप रहा, नाहीं तो केहू सुन ली। और जब तक दीपावलिया बने बूढ़ा, तब तक हमरा सबके कुछ बोला ना, 3-4 दिन, हाँ, जौन मन कही पहिन लेवा दा, ओढ़ लेवा दा, खाए लेवा दा, बूढ़ा बोलू भर ना, ठीक है? है बूढ़ा ना बोलू, तोहार गोड़ धोए के पी ले बूढ़ा, पहिन लेवा दा, ये दीपावलिया तक ऑफर मिला बाटे। हे, हे लोला लाल के नानी, बितनी पहिने के ऑफर के देहे बाटे, तनी हमहू जान ली के पहिनात बाटे हमरे होते हुए, हैं? ये सासू अम्मा सुनो ना, ना तो ना हडवा फेल होइ जाई, हाँ, हार्ट अटैक आ जाएगा, सुन लिया बुढ़िया मनई पहिनावत बाटे। अरे सीधे सीधे बताइबे कि दो चार गारी और गरियाई तब बताइबे रे, बताई। ए सासू अम्मा, तोहार दुनो बेटउए, तोहार दुनो बेटउए पहिनावत हन हमरे दुनो मिली के, कि ललकी के मर्दा कि हमार मर्दा पहिनावत बाटा, ठीक है? कहा था जानू हा, जौन मन कहे तवन पहिन के जाओ बाजार हटिया का आओ, दीपावली ते त्योहार हो, लिपस्टिक उपिस्टिक ले आयु। तो सासू अम्मा जाए तो दियर ना कराओ, ऐसे अब दियर हो जाई, बर्तन कुर्तन लिया धनतेरस हुआ है, लिपस्टिक सिंडी बिंडी लिया आवे, मरकहवा काजल लिया आवे, जानियो? नहीं, नहीं, हमरा नाहीं जाए बाटे मरकहवा काजल लेवे, हाँ, अबे हमरा आँखी में के काजल कब निकालत है, पेट नाहीं भरता है दादा। हो देखा, हमके खात रहन, हमें खाना देके गइन झटपट से तीनों जनी, टाइम काम मनगढ़ंत कहानी गढ़ के अब भगी कि बुढ़िया ना देख पावई, ना जानती कि चश्मा बनवाई, चश्मा, हाँ, नजर बहुत तेज रहता हमारे। बूढ़ा चाहे ही बरबराओ, जौन मन कहे तवन करो, हमरे सब चलन तो चलन अब। अरे ये मोरी मैया हो नन, हमें अक्को रवा गिनती समझती नाई, समझती नाई कि सास हुए, सास के बात मानी है। कस मर्द कह दिस, कस भाग गए मुँह फट्ठी लगावा, संझा का ना बवाल खड़ा कर देन घरे तो कहू का कहत रही। सुबह से मेरे दुकान पर कोई कस्टमर ही नहीं है। आज धनतेरस है, फिर भी नहीं कोई आया बर्तन लेने, क्या बात है? भेज दो भगवान किसी ग्राहक को मेरे दुकान पे, मेरा बोहनी हो जाए। बहुत बहुत धन्यवाद भगवान, ये तो ग्राहक नहीं, हुस्न के परी हैं, परियां। का भाई साहब, कुछ बोलला है का तू? नहीं नहीं मैडम जी, हम कुछ नहीं बोले हैं, हम यही कह रहे हैं कि हमारे दुकान पर ग्राहक आए हैं, ग्राहक। बहन जी बताइए, क्या लेंगी आप लोग? देखाओ भैया, जौन थोड़ा सस्ता उस्ता सामान हो, कुकर उकर दिखाई द्या, लोटा वोटा दिखाई द्या, थरिया उरिया दिखाई द्या, हाँ, ये कुल दिखाओ, देखिए जौन पसंद आई तो ले लिया। अरे बहन जी, धनतेरस पे कुछ भी ले लो, सब पे छूट है। ऐसन बात है भैया, तो दिखाई दिया। ला भंडा देख ली, कुकर देख ली, ये कुल ला देख ली। लीजिए बहन जी कुकर। अरे भाई साहब, कुकरवा कै लीटर का है? 7 लीटर का बा ना, हमें 7 लीटर का कुकर चाहिए। काहे से कि इतना हमार पेट भरत ना, ये कुकर दाल बनाई, कुछ भी बनाई, तब हम खा पाई तो ढंग का है। और हमरे बूढ़ी बूढ़ा हमार मर्द हैं और हमरे लड़के बच्चे हैं, तब पुरियात नहीं ना, तब कि 7 लीटर के कुकर ले जावे, 5 लीटर में नहीं पुरियात हमरे। अरे लीजिए बहन, 7 लीटर का कुकर है, 7 लीटर का। ये भैया, हमें एक तसला दिखाई देता गोबर फेंके का है। हमार सास संझा सुबेरे दोपहर हमसे गोबर फेंकवावत ही, तो गोबर फेंकत फेंकत ना तसला गवा फूट और घिस गए बाटे, तो ठीक तसला दे दे भैया, दिखाई देता, मजबूत दिखायो। ठीक है बहन जी, अभी दिखाता हूँ। ये लीजिए बहन जी तसला। हाँ, हाँ, लागत है तसलवा नीमन है। अरे बहन जी, हमारे दुकान से कुछ भी सामान लीजिए, कोई भी खराब सामान हो ही नहीं सकता। जो खराब होगा वो गारंटी है वापस करने का। आप खराब होगा, वापस कर दीजिए। अरे बहन जी, आप तो कुछ बोल ही नहीं रही हो, आपको क्या चाहिए बताइए, मैं दिखाता हूँ आपको। भाई साहब, अइसन बात है ना कि हमार मर्द बहुत चाय पिवैया है, हमार लड़के हमहू, तब का चाय दानी ना बा, फ्राई दान एक ही देखाई देता चाय बनाए वाला। तो भगोना उगोना बाटे, भदेली वदेली या गैस पे बनाए वाला है ये नाहीं बाटे, तो चलिए बनात बनात ना हमारे जो कच्चा है बाटे ना, तो फ्राई दान लेके जाते ना, चाय माहे बनाई गैस पे। ठीक है बहन जी, अभी दिखाता हूँ। ये लीजिए बहन जी। ये काला नहीं पड़ेगा? अरे नहीं बहन जी, इसमें फुल गारंटी है, ठीक है? कुछ भी काला होगा, आप मेरे पास चले आइएगा, हम वापस कर लेंगे। ई बताओ ललकी देखनी, इतना लेब है और ये कि नाई लेब है, बताओ, ई पैसा कौड़ी के दाम चर्चा करो। हाँ भैया, सामानवा तो लई लेहन है, पैसा कौड़ी बताओ, का रेट बाटे? ठीक है बहन जी, तो दाम सुन लीजिए। वो जो तसला ली है, उनका 150 रुपया है, और जो फ्राई दान है, फ्राई दान का 350 रुपया है, और कुकर का, कुकर तो 1200 का है। अरे भैया, लूटत है ओ दादा, का हमरे सबके यहाँ 1200 का कुकर दादा, 1200 का झुलनी ले लेब ना तो चार मनई देखिहैं, ठीक है, पहन के जाब। एका के देखी तो खाना बन जाए, पेट में चल जाए, केहू नाहीं देखवैया है, जाने भैया, काहे इतना आज चिर्री गिरा बाटे दादा, धनतेरस के दिन है। अरे नहीं बहन जी, लूट नहीं रहा हूँ आपको। अभी 1200 ही रुपया बताए, 1500 का कुकर है। आप किसी भी दुकान पे जाके मुलवा लीजिए इसी कंपनी का कुकर, आपको इतने में ही मिलेगा। अरे जा भैया, बहुत बहुत लूटत है, कम नाई, ठीक है। कहा तो धनतेरस के ऑफर बा, ऑफर बाटे, ये मेर दादा ऑफर बा, बढ़ाए वाला ऑफर है। तब का दादा, फ्राई दान 350 का फ्राई दान लगत बाटे। अरे 350 का ना कि भगोना ले ले बड़ के, हाँ, जेन में बात करत है भैया। और दाम अच्छा खासा लगाओ तो ली, नहीं तो रहे दो। चलो जीजी, दूसर दुकान देखो। का दादा, घर से इतना लड़ झगड़ के आया है, कुछ पैसा नहीं बचाई तो हमरा सबके कौन फायदा बा? कैसे गोलगप्पा चाट चाउमीन खावाए? चल रे ललकी देखनिया, चल, बहुत ठगत है, हमरा सबका और दुकान नहीं मिली का? चल रख दे तसला वसला ही, रख कुल ही। अरे रुकिए, रुकिए बहन जी, अरे थोड़ा कम पैसा दे दीजिए, ले लीजिए, आज धनतेरस का दिन है, हम नहीं चाहते कि हमारे ग्राहक वापस जाएं। ले लीजिए बहन जी, ले लीजिए, कुछ कम दे दीजिए। सुन ले भैया, ई तसलवा के हम 100 रुपया दियब, ठीक है, 150 हम नाई दियब, हैं? मने हो देखा दादा, 100-100 रुपया के तसला, 80-80 रुपया के 150 लगाए हैं इन्हें। हाँ भैया, फ्राई दान 150 से ज्यादा नाई होई, ठीक है, 150 का फ्राई दान के लिए का तो ले लिया, ना कोनो बात नाई है। भैया उनके दोनों जनी सुनाए दी आपन आपन रेट, हमहू आपन रेट सुनावत है, सुन लियो, 800 रुपया दिए, कुकरवा देव ख देव, नाई धई लियो, इम दाल पकाए खायो। अरे नहीं बहन जी, 400 रुपया कम हो जाए बहन जी। अरे 100-200 मत दीजिए, कोई बात नहीं बहन जी, 400 रुपये की बात है, हमारा नुकसान होगा। अरे भाई साहब, नुकसान उकसान कुछ नाई होई, ठीक है, हम कुछ जानित है, हाँ, देव ख देव, नाई जात है। ठीक है बहन जी, ले लीजिए, आज धनतेरस का दिन है, बहसबाजी नहीं करना चाहते हैं। भैया बाबू लोग, हमरे तरफ से और ललका देखनहा के तरफ से, पूरे परिवार के तरफ से, यूट्यूब फैमिली का हैप्पी धनतेरस मुबारक हुआ। भैया बर्तन वर्तन ले लो, आज के दिन बड़ा शुभ होता है, चाहे चिम्मचे लेना ना, लेकिन लेवे के चाही। और झाड़ू वाड़ू अक्सर लिहा। अब हमहू जाते झाड़ू वाड़ू लियाब, आ लिपस्टिक उपिस्टिक लियाब। अब चलत है दूसर दुकान देखा, ई तो निपटारा है गया, तय है गया इतने इतने में।